निमहुर काटू के सबेर होत है कुदारा धरिहैं कांधे पा और चली गइहैं खेते का। ई एक बार ये नाई सोचते कि घर मा कुछ काम है कि नाई है, बहाना से चइहैं वहीं बैठे रहिहैं, दुई चक्कर कुदार गोड़िहैं, चार चक्कर ताक झांक करिहैं कि के हेरी कहीं आवा, के गवा, के गइया। और कुछ बहाना न पइहैं तो साँड़ रखावे के मारा ये खेते जाए के बैठा रहे। ई ना सोचिहैं कि चाह पानी पिए के जून आए, तोहरे चक्कर में केहू औरो चाय पानी बिना बैठा रहत है, तो एका ये काहे के अस करत है, हमरे कुछ समझ। अरे हम इहो अब समझे लागे कि हुआँ मेहररुआ आवत जात ही, वहीं ताके झांके के मारा बैठ। आपन मेहरारू चाहे हूर के परी सुंदरी रहे, लेकिन दूसरे के मेहरारू ताक झांक करिए का अलगे मजा भाई। घर के मुर्गी साग बराबर होत है। तो यह हाल मर्दन का है कि दूसरे के मेहरारू बहुत नीक लागत, कि आपन बिल्कुल नाई नीक लागत। ऐसे नहा सबके घर के मर्द है। का हो, काहे दुअरवा खड़ी है? और यह मेर काहे दुआरे खड़ी होके राह निहारत रहत हूँ? का हम कहूँ गाही भाग गाही, खेती बारी ना जाई, तोहन कहीं बैठा निहारत रही तो कैसे अनाज पानी, कैसे खेती बारी हमार हुई? तोहरे कुछ समझ मतवावत ना है कि तू आराम से शांति से घर मा रहा, दुआर निहारत रहबू कि आए ना, चाय पिए ना, भनिया पिए ना। अरे तू अपन चाय पी, पानी पी के अपन काम करा कर, हमरे पीछे काहे परी रहा तू? हमर जब फुर्सती होए तब हम चाय पानी पियब, ना फुर्सती होए ना पियब। और हम तुम्हें अच्छे से बताए देत ही कि आज बम की तरह दगे के जरूरत ना, बहुत कुदार चलाए के आवत है। निहारी ना तो का करी? अब यह आशा लखत ये कब का चाय बनाई जाए, तीन चक्कर गरमा चुकेन, तीन चक्कर राह लख चुकेन, ओकरे बाद खाना बनाए डायन, गोरू बछरू सब कई डायन, तोहार कहूँ अता पता बा? हैं? हुआँ बैठा चाहे दुइये कहूँ बार जौन है कुदार चलाए हुआ, एहरी ओहरी आवत जात मेहररुअन का ताकत हो बे, आपन मेहरारू तुम्हें नीक ना लागत, दूसरे के मेहरारू तुम्हें बड़ी सुंदरी लागत ही। अपने घर के मुर्गी साग बराबर, चाहे हम घर मा हूर के परी परी रहे, लेकिन मर्दन का आदत ही हो दूसरे का निहारे के। अब वह निहारे के चक्कर में देर के है, और का तू अतनी देरिया से लढ़िया नाई पछारत रहा, कुल नाई गोड़त रहा, पूरा खेतवा तू गोड़ी नहीं आया। तुहें अच्छे से समझाए देत ही, बात हमार तू ढंग से समझ ल्या, दिमाग से समझ ल्या, नाही तो तू हमरे हाथे ना जाबू पिटी। आज के बाद ई शब्द निकारियो ना। यह उमर मा हम दुनियन के मेहरारू ताकत ही है ना, कहत ना धरती मा ना समाए जातू, तोहरे जिंदगी भर बुढ़ापे तक तू हमरे ऊपर इल्जाम लगौबू है। हम सब हुआँ आपन काम करत ही, हुआँ हम आवत जात, अतना सब आपन मेहरारू फ्री छोड़े हाँ कि जा उनका तू वह ताकें, तू हुआँ खड़ी रहा, है ना? जैसे तू मेहरारू तोहरे काम बा घर मा, तो और सबके मेहरारून के काम तो है ना, सब तो लफंगी नहीं है, एक तुहिन पति बचा हा घर मा, फालतू वाली बकवास किहू ना, नाही तो यही दई मारा बब्बे तू। समझ मा आए कि ना आए? औकात मा रहा करा, हम तोसे साफ साफ बताए देन कि आन मर्दन की तरह हम मेहर गुलाम ना यही। तनिक तोहार बात सुन लेई थी, तेकर मतलब तू ई ना समझ ल्या कि तू हमरे मूड़े पे चढ़ के मुतबू। एक त ढंग से रहा करा, तमीज मा रहा करा, नाही हाथ गोड़ तूर के सम कई देब और ले जाए के तोहरे बप्पा खिया तुहें पहुँचाए आउब। समझ मा आए? हमरे ऊपर इल्जाम लगावे के कोशिश। एक तो सारे हुआँ सुबेरे से जौन है गोड़त गोड़त पसीना होइगा, और दूसरे ये हमरे जीव का काल बनत ही, हियाँ आवा तो इनका इल्जाम सहा। चला, चला, हम सब जानी थी, हमें ना कहानी बतावा, हमें अकेली ना बतावा, तोहरे बारे में हमें सब पता है। आज से ना तुम्हें झेलत यही, 15 साल होइगा झेलत झेलत। तू आपन काम करा, हाथ गोड़ धोवा, चाय पानी पिया, तनी आराम करके खाना खा, हम झुरान बैठी यही। और एक बात तुहूँ अच्छे से सुन ले कि बप्पा खिया जाए के धमकी ना दे, अगर हमार बप्पा खिया गुजारा हो तो तोहरे लगे हमें तेल ले ना पठाए रहे बा। और हमरा हक है, हम बियही ठवही है, कौनो उठल्लुक चूल्हा ना होए कि हमका तू भगा के लेके आया। औकात में रह के बोला, नहीं जबान खींच के धई देत हूँ सामने, समझ में आए कि नहीं? आज के बाद मारे के और नैहरे के धमकी दिहा ना, यह कान खोल के सुन लिहा। हाँ, तू तब रानी लक्ष्मी बाई भइन यहाँ सबका मार के गिराए देबू। हाँ, तो तू मारे गिराबू अउबू, जबान खैंचा अउबू, तो सब आपन जबनिया खैंचवाए ले, इतना सीधा है। औकात में रहा मेहरारू, मेहरारू कस रहा, नहीं तो ठीक न होए, समझ में आए? चला, पानी वानी नल वल चलावा, हाथ गोड़ धोई, कुछ थकान दूर करी, ओकरे बाद बात करब तुमसे।